अबे साले डेरा तो हमारे मुड़वा पकड़ लियो, मुड़े पर। अच्छा ठीक है तातू। अरे, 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 ये साला हमें ऊपर मुँह ले आता। अरे, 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 साले तेरी तो, रुक जा, रुक जा। अरे तातू, हमले बली दोल ते थुथू लाद लही है। या साला गदहा हमार जीव एकदम कचुआ लिहिस जीव। जा साले हुआँ चटाई पे सो जाए नीचे। बेटा, जिद नहीं करते, जाओ, जाओ अपने रूम में सो जाओ बेटा, जाओ, जाओ सो जाओ बेटा, जाओ अपने रूम में जाओ, सो जाओ। नाही पापा, हमका चाचा के पास सोवे का है, चाचा के पास। हमका सुहाग रात देखे का है पापा, हमका सुहाग रात। साले सुहाग रात देखे का है, इंडिया और श्रीलंका का मैच होइ रहा है। साले सुहाग रात देखे का है, तेरी तो इंडिया पाकिस्तान के मैच होइ रहा है साले। मैं, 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 मैं। जब वो लड़का जिद करत है तो तू सोवे काहे नहीं दे रहे हो? अरे भैया, जब भौजी कह रही हैं सोवे तो एक दिन वहका सो लिए दियो। वैसे या छोट के लड़का है, बच्चा है, एक ही दिन के तो बात है। हम चाचा के पास चलना, हम चाचा के पास चलना। अरे, अरे बेटा, चुप हो जाओ, चुप हो जाओ। कितना अच्छा लौंडा है, काहे लिए रोवा रहे हो यहका? एक ही दिन के तो बात है। तुम सब लोग यहका मना कई के रोवाए रहे हो है। तुम चुप हो जाओ बेटा, चुप हो जाओ। तुम हमारे पास सोई हो बेटा, तुम चुप हो जाओ, चुप हो जाओ। अरे भैया, ये शैतान से बचिन के रहे हो, बचिन के। नहीं तो या जौन तुम इतने दिन से सपना सजाए बैठे हो ना, या सुअर तुम्हें सपने का ना कब्रिस्तान बनाए के रख देई। अरे भैया, कितना अच्छा लौंडा है, कितना प्यारा दिखाए रहा है, कितना प्यारा है। तुम यहका ऐसे काहे बोल रहे हो है तरह? कितना अच्छा प्यारा लौंडा है। अरे भैया, अबे हमें लौंडे का तुम नहीं जानते हो, एक नंबर के। चलो हियाँ से। जा पापा जा। का बात है बेटा, बहुत खुश नजर आई रहे हो। लड़की वड़की देखे वाले आ रहे का तुमको? नहीं चाचा, आज हमका सुहाग रात देखे का है, मजा आएगा। अबे सुअर कहीं का, अबे सुहाग रात है, कहूँ दुई भैंसों की लड़ाई नहीं है कि तुम देख के खुश हो जइहो। या पकड़ चटाई, हुआँ नीचे बिछाए के सो जा जाके। बेटा, शांति से सोयो, शांति से, और तनका उछल कूद करेउ ना, और अगर हम डिस्टर्ब होइ गए ना, और कह रहे ना वॉशिंग मशीन में डाल के चार बार घुमा देब तुमका। जा, जाके सो जा, जाके, जा, सो जा चटाई पर। अच्छा काका, हमका नीचे छोड़ाइल है। हम तुमका दुई जन का रात भर उल्लू की तरह ना जगा दीन ना, तो हमारो नाम छोटा पिल्लू नहीं। जानू, ओ जानू, जानू। का है? अरे आ जा हमार जान, यह दिन के कब से रहा है इंतजार। आ जा हमारे बाहों में, ई मिठाई वाला किस दे दे, किस। अच्छा काका, अकेले न अकेले मिठाई खाई रहे है। हमहिन आ रहिन, लुट दाओ। अबे साले सुअर कतौ कई, तोय काहे रो रहे बे? हमहू का मिठाई खाए का है। तुम दोनों जने अकेले अकेले मिठाई खात, हमहू का मिठाई खाए का है। अबे सारे, मिठाई कहाँ है? नहीं, अबे तने तुम दुई जने खात रहे मिठाई, मिठाई, हम नहीं जान कुछ, हमका मिठाई खाए का है। अरे, अरे बेटा, अरे बेटा, चुप हो जा यार, चुप हो जा। अरे हम दोनों जने अंताक्षरी खेलत रहिन पगला। मिठाई वाला गाना गावे के लिए कहत रहिन है, मिठाई थोड़े न खात रहिन है, मिठाई थोड़े न खात रहिन है। जाओ, जाओ, अपने बिस्तर पर सो जाओ, जाओ, अपने बिस्तर पर जाके सो जाओ, जाओ। मिठाई हम तुमका सुबह लाए के देब बेटा, मिठाई सुबह खाओ, जाओ, जाओ, अपने बिस्तर पर सो जाओ जाके। नहीं, हम हियाँ ही सोउबै। हम थले दाबा तो तुम दुई जने मिठाई खा लिया हो। मर साले झरिया, आ सो आके। अबे सारे, यह कौन मुद्रा में सोए रहे है? चाचा, यह हमार स्टाइल आय। चुपचाप सो सारे सुअर कतौ के। ज्यादा स्टाइल दिखायो ना तो एक लात में बाहर चले जाइयो साले। गदहा कतौ के, सो। हे, हाँ, का हे, है? जानू, लागत है कि सोएगा गदहा। आओ, आओ, एक किस करा जाए, आओ। मिठाई खा रहे हो ता अकेले न अकेले। अबे सुअर साले कतौ के, मिठाई थोड़ी खात रहिन है, गदहा कतौ के। यही के आँखी में कुछ चला गा रहा, वही का निकालत रहिन है हम। अच्छा, हमका लगा कि तुम दोनों जना मिठाई अकेले न अकेले खाए ले रहे हो है। चला अच्छा ताता, तौनो बात नहीं, हमें सूसू लागे हवे, हमका चलो छूछू करावे। तो उधर बाथरूम है, उधर जाके कर ले। नाही, हम अकेले न जाबे, हमरे अकेले डर लागत है। तुमहू साथे चलो ना। अबे साले डेराओ तो हमारे मुड़वा पकड़ लियो, मुड़े पा। अच्छा ठीक है तातू। अरे, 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 ये साला हमें ऊपर मुँह ले आता। अरे, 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 साले तेरी तो, रुक जा, रुक जा। अरे तातू, हमरे बड़ी जोर से थुथू लाद रही है। या साला गदहा हमार जीव एकदम कचुआ लिहिस जीव। जा साले हुआँ चटाई पे सो जाए नीचे। ए तातू, काल मेला है, हमका मेला घुमावे ले चलिहो। हाँ, हाँ, साले, मेला घुमावे ले चलबे। चल पहले ऊपर चटाई पे सो चले, चल, सो चले। अच्छा तातू, सुनो तो, सुनो तो। मेला में हम केला खाबे, केरा खाबे और फुर्रा खाबे, फिर हमार पेट फुर्र हो जाए चाचू, फुर्र। हाँ, हाँ, ठीक है साले, जा, सो जा चटाई पर, जा। हाँ, हाँ, चाचू, ठीक है, जा रही चटाई पर सोवे। यह के सरवा के चक्कर में पहिल पहिल सुहाग रात एकदम बेकार कइ दिहिस। बहुत दिन के बाद यह रात के इंतजार रहा है, ई साला गदहा पूरा सुहाग रात के रात बेकार करके रख दिहिस साला गदहा कतौ के। लागत है सार गदहा सोए गवा। हे जानू, आओ, आओ, मैं बाहों में आओ। अरे जानू, बहुत दिन के बाद यह समय आवा है तुमसे मिले के लिए। हाँ जानू, ये पल के लिए तो संझा से सुबेर होई गवा है। अरे जानू, तुम्हारी आँखें तो एकदम मधुशाला है, मधुशाला। अरे डार्लिंग, ऐसे ना बोला। अरे यार, ऐसे ना बोली तो फिर कैसे बोली? फिर तुम कुछ शुरू करो। अरे डार्लिंग, कितने दिन से ये रात के सपना सजाए रहेन हैं, कितने दिन से, लेकिन ई साला गदहा आए के पूरी रात बेकार कर दिस, पूरी रात। कितने कितने अरमान जगाए रहेन, लेकिन सब बेकार हुई गए। ना तो तुम्हार घूंघट उठावे के मिला, ना तो तुमका कोनो गिफ्ट दिया। चलो ठीक है जानू, कौनो बात नहीं, अब तो रोजे गिफ्ट तोहफा देवा करियो।